Happy Diwali guys. तो ये वीडियो केवल कॉमेडी के लिए है और काल्पनिक है, इसे आप लोग सीरियस मत लेना। वैसे ऐसे कहीं कहीं हो भी जाता है। वीडियो को एंजॉय कीजिए, आगे देखिए। और हाँ, अगर आप हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो अभी सब्सक्राइब कर दिए। और हाँ, अगर वीडियो अच्छी लगे तो ही लाइक कीजिए और अच्छी लगेगी तो ग्रुप में शेयर भी कर दीजिए। और हाँ, बेल आइकन बजाना। जाइए और वीडियो को एंजॉय कीजिए। उठ रे हे, सबेर ना होता? हट तू बहिनी। उठ, 9 बज गया, नान नान लड़के उठ गया सोए के, अब ये सोई हैं। मार हथिया के एक लात। रात भर मोबाइल चलाए और सुतल है दिन तक, 8 बजे तक। 9 बज के, 5 बजे उठे चाहे, नहीं ते गदही अस पसरी हैं, इनके एको पैसा सहूर नहीं होता है। भैंसे सोई गइन बियाहे लाए, और अब देखा तो सोई है, नान नान लड़के चिरई चिरोमन सब उठ गया। काम धंधा करे चाहे उठ के, नहीं तो उठ के सोई है दोपहर ला। उठ रे, उठबे कि नहीं? अबे सुनाल ना रे, अब आई में बाल्टी पानी छिड़क दे ऊपरा। जहाँ जइहीं नाक कटइहीं हमार सबके माई बाप के, और का करिहीं? यही पद है, बिटिया बिटियार है, दिन भर सोवे चाहे। ई नाई के उठ जाई। ऐसन सोवत हिन जैसे कि काट के फेंक दे तबो न पता चले। जैसे मर गई हैं गदहिया से। हाँ, हाँ, काहे नाई? तू से तो चाहता ही है कि हम मर जाए, दोनों जने लख ले है हमका। एक बल्टा ल पानी उबई दू हमरे ऊपर। महतारी बेटवा देख देख हमका जरबे त करत जात है। जा अब हम जात है नहाए। नहाए जिन जा, हला पहले दोनों घरे के जाला झाड़ नवा, दिवाली आवता। साफ कइने आवा तब घर पोछी नवा तब नहाओ। सोई के उठो भाई नहाई जाता ही तुरंत ही। ई लागत कनवा नुपुरिया फोर न्याय हमार मम्मी। ई झाला झरवावत है। मम्मी! आय, गन्नी का चला बहुत पिराता। तुम्हें मुँह से बांध ले चाहत रहा, कैसे जाला झारत है, ऊपर से देखबू तो आँखी में गिरबे करे। पक पकाऊ बाद में, पहले निकर तू, यहाँ आँख फूट गया बा, तू बसा बचा करत हो। देख, कुछ अंदर हो गत नहीं ना? नहीं, मुँह से बांध के झारा। आई हैं झाला झोली झरवावे। आँखों के लागत फूट जाए हमार। अबे ओए! अबहिये के पोछा लगा के उठते है, तब से भगवती के लोटू जूता जूती पहन के कूद गयन घरे में, एक पलरा माटी गोबर लेके। फूक देब ना, जर जाबा अब। हाँ, नदी काड़ू। है रे, सरवा आज बोनी बट्टा होते ना हो। ए, पड़ाका ले लो, पड़ाका। पिछवाड़े फोड़ाए वाला पड़ाका, अगवाड़े फोड़ाए वाला पड़ाका। ए, अटर बम ले लो, अटर बम। चल भैया, पड़ाका खरीदा, दीपावली है ना। चल, कौन कौन पड़ाका लेबे आज? अरे, वो जौन छु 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 ऊपरा जाला। ससुर, रॉकेट होत है ऊ, समझे? और कौनो बम के नाम बताओ, ऊ लई जाए। अरे, ऊ मलवा वाला बमवा ले रोल जाए। ससुर, मलवा वाला लेंगे। मलवा वाला ना हो तू, आइटम बम हो ससुर। ए, अटर बम ले लो, अटर बम। हऊ वाला बमवा ले जाए, दूसरा घर में फेंकल जाला। मैं क्या रे हो, मलवा वाला। ए, पड़ाका ले लो, पड़ाका। अरे भैया, हो पड़ाका दुकान से पड़ाका। चल, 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 चल। का रे, का रे? भिड़ जेबे का रे? अरे पड़ाका बोलबो का रे? रख, पहले रख, रख। सारे नहा धोए के लेना है, का चाहिए, बोल। का लेबे? अरे भैया, देखा, हाई ले लो, लेका, छुरछुरी। हाँ, अरे। ना, नहीं, पड़ाका ले, ई सही ना। हाई ले, हाई ले। एकदम एक नंबर। ई चली हो? चोराए मत। बोली कि ना? आय? बोली कि ना? जेकरे खिया बोलइबा गांड फट जाई, ससुर के नाती गांड। पहले तू बैठ जा। चेक कर ले खिला के भैया। पहले राख, दुरवे से बोल, कौन पड़कवा लेबे ते? या लेब और चेक करब यहीं। हाँ? चेक करो। कौन वाला लेबे? ई वाला। है वाला लेबे? हाँ। ले, उठा। जाई बोला, इतना चेक करा, जाई पिछाड़े, जाई पिछाड़े हो, पड़कवा बोला, जाई। साले पितवाले बोला के आए, नहीं तो मार दे तारे गांड अबे हम भाई, जाई, बैठ जो। Oh no! Oh no! ए, ये आवत जे काजल लगाई दी, नहीं काल छछोन्नर बनत जाबा। हाँ, आवा बैठा। काजल अच्छे से लगवाए ले, जे नहीं त ना, बिहान दोनों जने छछोन्नर। अखिया में चोक दा। अखिया में कहाँ चोकत है, निबहरू? एकवा आँख दा। जा। तोहई अलग से नेवता देब का? आवा तोहई लगवाई ला। आवत ही, आवत ही। बढ़िया से लगाऊ। हाँ, पता बा, काजर ओजर ना लगोबे ना, छछोन्नर बन जाबे माई के। अच्छा, अच्छा। अरे, आराम से, ज्यादा पोता होता मत। Hello, ladies and gentlemen, representing ए, ए, सुन, सुन रे, दोनों मिला। का? कहत है ना, रात की दोनों जने सुरने की सब्जी खाए के सोया, नहीं तबो छछोन्नर बन जात जाबा। और सुन, सुन, सुन हे। अरे, अब का बा? दोनों जने कॉपी किताब लेके बैठ जाए, एक घंटा पढ़ लिया, विद्या माई आवत ही। ठीक बा। ठीक बा, लौंडिया बाजी ना आए। अरे भैया, अगर पढ़ले से इतना ज्ञान होला, अगर हमने गर्लफ्रेंड से बतियाई तब? वाह बेटा वाह, सही बात कर रहे हो। है ना?